है, लेकिन बात आइगा सब्जी छोला भटूरा का तो होइ जाई स्टॉक। अबकी होइ जाई भैया, अब यार देखो। भैया, बढ़िया ना आया। ई ससुर आज पता नहीं कहाँ मरिगा, रात भर अइबे नाई किहिस। और एका हमहिन के हम्मे देख के कुल बिचकत ही हो जानवर वन। एक तो हम इधर आइत नाई है ना, अई ससुर आज मरिगा, गोबर ओबर हमही के उठावे के परी, कहाँ रखे है कुल का उठावे वाला सामान? हेरी कहूँ हम। ई कवन होय ससुर आवा है, परा है हमरे घरिया मइहन। अरे दादा रे दादा, यह कहे तो गटइया नाई है ससुरे की यार। ई कवन होय, हमही तो ना बाच जाबे का उघारी तो। अरे ससुरऊ नहीं कहे तो ये नसान परा रहे हो रतिया भर। हम तो डराइ गए, हम कही कवन परा है, बाप लावा हियाँ बहाई चला गा हमरे घरिया मइहन। उफ, तुका घरिया नजर आवत है, इतना बढ़िया सोफा पाए सोइत है। ससुरऊ तुम्हें ताजमहल नजर आवत है, ताजमहल में लेटा हो, बतावत हो सोफा पे लेटा है। उठ जा, चुप्पे चला जा, पानी चलावा, बताई। गोहूँ मइहन पानी चलावे के परा है। एक हम हेरी थनी ऐसे रोज इधर उधर परा रहत है, तब हम कही कहाँ रहत है। रतिया ज्यादा होइ गया, का मनई खरई हम लेटा रहे हैं, कहूँ सांप गोजर नहीं काट ली। तो भैया बताओ। अरे ज्यादा होइ गया, ज्यादा ना तार महा ज्यादा होइ गया, तो ऐसे के मर मराई जाई हो। मर मराई जाइबो। ऐसा है, पाइप लेके चल खेत में पानी चलाओ। तो पाइपिया खेतवा तक पहुँचत ना है तो कौन में लेके चली? तो कोई जाओ ढकेलुआ से लेके आओ, बताई पाइप। ढकेलुआ खिए? हाँ, लेके आओ, खेत में पहुँचो, हम जल्दी हुए तार खाना वाना लिहा आई थन। चलो ठीक है। अब घरे आयो ना, हुआँ मिलो सीधे खेत। तो सुनो, तनी भर ले आयो। वो अभी उठे भाई, फिर यही जो मार बस, बस यही भाई जी हो। अरे तनी भर सुन लो भैया। ठंडी लागत है इतना बुरा हो भैया, हमरे सुबेरे सुबेरे गोहराई दिन जाओ पानी चलाई दियो। अरे दादा सोहू ना दिन। हो हो भैया ढकेलो। आय, कौन हो रे? अरे भैया हम होई समय, काम तोहार होई जाई पोंगई। का बात है रे? ये वो भैया हमरे भेजे ना पाइप चाहत रहा। कवन पाइप? अरे मोटका पाइप पानी चलावे वाला, और कौन पाइप? अरे ससुरऊ सुबेरे सुबेरे मुँह लेके आके दिखाई दिहो। अब चला जाओ, नहीं तो अब्बे पाइप, पाइप, पाइप हम ठोकब, बस सही होई जाबो। तुम ना देबो पाइप? भाग यहाँ ससुर नहीं के सुबेरे सुबेरे मूड खराब कइ दिहिस। सुबेरे सुबेरे हम नाहीं, तू मूड खराब कइ दिहो, बताए दीत है। हम का मूड खराब कइ दिहन? गटई डबोर देब तहाँ तू चले जाबो। गटई डबोर देबो। तोहरे यसस नशेड़ी के यहाँ पाइप दइ दी और हुआँ जाओ टुन्न मार के ओकरे बाद में फाड़ डारो। तो तू काम पिए लागी थे, जबान तो काट दियो है। नहीं। अगर कहूँ दिन भर हमार पूरा काम अधूरा होई गा, तो जान लो साथी तोहरे घरे बहुत बवाल होई जाई। भाग जा, भाग, भाग साले नहीं कर। नशेड़ी। अरे दादा रे दादा, साइकिलियो पंचर होइ गई है यहाँ सारे। थाली भैया, थाली बिलिंग नाहीं लागत है यार। अरे ससुरऊ गटई डबोर मार डालो, तुका मार डारे होते बब्बे। अरे गलती होइ गा भैया, या लो कार्ड। कौन कार्ड हो? संजय गिरी के यहाँ बरही है। कहिया? आज ही ना समूह कहिया। अच्छा। थोड़ा देर होइगा कार्ड पहुँचावे में। अच्छा। हाँ, हाँ। तो ठीक, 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 ठीक। भाग, भाग, भाग। आज तो खाना नहीं अरे, कुछ दियबो दान दक्षिणा। मार डारे होते अब्बा, ये दान दक्षिणा ले आए हैं। चल भाग, ये ससुर नहीं के कार्ड दियो, तार काम होइगा, चल भाग। अरे यार, पंचर में बनवा लेते हैं, पंचर होइगा। निकल, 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 निकल। बताइए ससुर मिस्त्री, 4 दिन से उठन, जितना बड़ा है उतना बड़ा तो दीवाल उठाए नहीं अभी, और 4 दिन से हम लगाए हैं एक तरफ के दीवाल जितनी बड़ा उठाए नहीं 3 फुट। और अभी पढ़ाई हमरे ही एक ठो नशेड़ी है ससुर, ई तो का कोई दिक्कत में का गमई ना है ससुर, ये कहन की तनको सा हमरे घर में टेंशन होए काम करे के है, पी ली पौआ परा रही आराम से चाहे जहाँ। अरे नेवता लइ लो नेवता, एक जन के खिया बहे पोता। नेवता? ई कब से बिकाए लाग नेवता? ए, सुन रे, सुन, हमहूँ के दे देता। ये हुआ भैया, तोहार नाय है यार। मैं कहीं नहीं संजय गिरी कि मोट आदमी ना लाए, मोट आदमी बहुत ज्यादा खाता। अरे बाप रे बाप। पड़ गयो संजय गिरी के नाव ना, उ लपोटा मारित कि अब्बे घुसर जाते, यक्के ठो मारा एक पाए हम। मैं फोन करके बताई ना। हाँ। का नाम है? संजय गिरी। वही कहीं ना कि चला जाए, जो है तोहरा हमारे अरे चक्कर। तोहार का नाम है? कार्डवा में जब लिखिन ना, तब पढ़ लियन करो ना। यार, पढ़ाई थोड़ा कमजोर है। तब का हियाँ लाओ नेवता, आगे बढ़ाओ। अरे, आज खाना का बनाई? मिल गा नेवता। और आज पेट रखा एकदम खाली, पेट एकदम हो जाए चपटा कि हुआँ खाए खाए आज एक परात खाना। चली, वहू खुशखबरी दे दी कि आज नेवता आवा है। चली देखी पानी चलाई ससुर के नाई चलाई। ओहो, एक तो ढकेलुआ ससुर सुबेरे सुबेरे जबान काट दिहिस, पाइप नाई दिहिस। एकदम भैया हमरे भेज दिन जा बोरिंग स्टार्ट कर। अब हुआँ जांगर लगते ना, खाबो नाई करे। ले। अरे, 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 अरे। ओह, ना होई, ना होई, आज तू ठंडाई गई, ठंड लागत है, रुक जा, ले आई कौरा ओरा तपाई दी, होई जा धन्नो। ले, वाह। ओ, तपावे पड़ी अब एका कौरा, रुक जा, ससुर लाए, ओका यो मोट कौरा तपाई थे, गरमाई जाए, लेकिन चल जाए, भूख बड़ा डंपर लाग है अब। आज एक बोझ पैरा लावे अरे जाए। कहाँ चल दिया पैरा आने? पैरा का करबे रे? जब मशीनिया हमार जड़ान ही यार, उ काती गरमाई जब तब। ससुरो मशीनिया फूंक देबा, चलो देखाओ जड़ान है का ना, स्टार्ट के पा हैंडल ना अरे यार, देखो हैंडल लगाए थे, अब उ चलबे ना करी, ठंडा ने जब तक गरमाई ना जब तक उ। हाँ। हाँ, एक बार कौरा तपाई दिया अरे था। वो मार डारी, पैपिया छोटे हुए काहे लगाए, कहाँ से वहाँ पानी चलावे कह रहा? मसूरिया में नहीं कह रहे हो? अरे गोहूँ कह रहा, मसूरिया में नाई कह रहा, मसूरिया तो खराब कर दे, वहाँ पानी चलाई दिया। अरे यहाँ का हम नाई भरन वरन है, ठीक है? ई बोरिंगिया जौन है ना, तो फलाने ले लो, धमाके जा चलाई लो, तो ई जौन वापसी पैपिया है, ई मुड़िया पर हमरे पनिया गिरी, वही पनिया कुल गिर के गवा है, ठीक है? अरे तो तू का हम यमहा नाई चलावे करा, हम गोहुआ में चलावे करा, तो तू यमहा पैपिया काहे धरे हो? हमरे भूख लाग है, हमार दिमाग उमाग नाई काम करता, खनवा लायो है? या लायन है। ओफो, यह का लेके आए हो? यह हम खाबे कज्जा? अरे कागज ना हुआ, ई न्योता हुआ, न्योता। संजय गिरी के यहाँ बरही है यार आज। बरही है? हाँ, यही लायक खनवा नाई बनावा कि संझा दुनो जने हुए खावा जाई। बहुत सही करो भैया। अब हियाँ अब्बे बनाई, तो वह जौन है सब्जी और भात, मजा आई। ना। अब हुआँ चार मेर सब्जी मिली, दाल मिली दुइ तीन मेर, और सब्जिया देखो, हम लिखा है, पूरी कई मिली। मेर लिखा है सब्जिया। ए ससुरो, ये वहाँ न्योता लिखा रहा था कि सब्जिया लिखा रहा था? हाँ। अब हुआँ चलो खाओ, कम से कम एक एक परात खाओ, हियाँ का जौन है अब वहाँ टूटे ही फूटे ही खाबो। तो थरियो हियाँ से लिहा चली है। अरे तो ये कराओ खाली, बस और कुछ ना है। हाँ। वहाँ मिली पलियट। सब मिला था? सबका पलियट मिली ससुरो, तू अपने चक्कर में रह तो। तब चला जाए? अरे चलाओ नहीं, जुनिया नहीं जाए के, संझक जुनिया जाए के। हाँ। हाँ, पानी चलाओ पहले हैंडल लगाए के। एक तो भूखे काम नहीं होत है, लेकिन बात आएगा सब्जी छोला भटूरा का तो हो ही जाए स्टॉक अब। अब की हो ही जाए भैया, अब यार देखो। भैया, बढ़िया ना आया।